बताई हो बहिनी, चाह त बनाइ लिहो एक भदेली। आ चौरा छोड़ देहे हई बहिनी, चुरत बाटै चूल्हवा पे धीमे धीमे आँची। मुला बहिनी, तरकरिया मा काव बनाई, काव बनाई बहिनी सलनवा, यक्का कुछ समझे मा आवत नाई न बहिनी। हे देखत यह सब्जिया त बा अलहौले, कई मेर के सब्जी बा, बूढ़ा खरीद के लाइ के धरे हैं बजरिया से। सब्जिया कमी नाई न बहिनी, मुला समझइन में नाई आवत बा कि कवन सब्जी बनाई। आ मेन बतिया त ई बाटे कि एकदम इहे जान लिया बहिनी, जियरा अकताई गवा बाय। इहे दाल भात सब्जी रोटी खात खात, दाल भात सब्जी रोटी। बहिनी इहे मना कहत है कि कहियो बढ़िया कौनो नया आइटम बनावे त खाए तिनची। हाँ, जियरा गवा बाय उबियाए यही सब्जी भाते से। भाई बहिनी हम बड़ी कन्फ्यूजन मा कि बनाई कवन सब्जी। चला त ठीक बाटे, तहले अगोरत हई। ललकी दखिनाही आवे, वन्ना से पूछ ली कि कवन सब्जी खवैया है, तवन बनाई। अब्बे आ जइहें बूढ़ो, बूढ़ो से एक आखर पूछ ली बहिनी, कवन सब्जी बनाई। जवन सब्जी कह दिए बूढ़ो है, बनाई डलाई काट के, हैं। राम द बहिनी, रोजे रोजे इहो ना समझ मिलत है कि काव बनावे, काव नाय। इहो एक परेशानी रहत है। हैं, सोचे के परत है कि आज काव बनाई। हम त कही थी बहिनी, बना बनावा खाब मिले, चाहे बहिनी नीक कमाई रहे, हाँ। खाना कमाई बढ़िया रहे बहिनी, मुला बना बनावा मिले, हाँ। बनावे के ना परे बहिनी, त जान लिया बड़ा बढ़िया बा, हाँ। हम त खाई ली बहिनी चुपाई मारे, चाहे नीक रहे चाहे नाय, मुला बनावे के ना परे। मुला कहाँ हो बहिनी, खाना बनावे से छुट्टी मिले वाला बा, हाँ। ई त अपने सबके सरकारी नौकरी आए, जान लिया, हाँ। एकदम पक्की नौकरी आए, एका बिना पूरा केहे छुट्टी नाई ना। का बताई बहिनी, बहुत याद करी थी उ दिना, जब अम्मा खिया रहे बहिनी, बियाहवा नाय भवा रहा। अम्मा बनाए दियत रही गरम गरम बहिनी, चूल्हा पे रोटी सेंका करे, गरम गरम सेंक सेंक दिया करे बहिनी, खावा करी। कैसे बढ़िया जिंदगी रही बहिनी, केतरी मजा आवत रही। काश बहिनी दिना लौटी आवत, मुला बहिनी दिना लौट के कहाँ आवत है। बड़ी बढ़िया जिंदगी रही बहिनी। माई हमारी बनावे बढ़िया गरम गरम खाना है, गरम गरम सब्जी बहिनी और गरम गरम रोटी। माई हमार चूल्हा पर के गरम गरम रोटी सेंक सेंक देहे रहे, हम खाए जाई। नैहर कई निकलल कुल दुलार या सखी, अरे नैहर कई निकलल कुल दुलार या सखी, पियवा मारे बा बेलनवा कई मार या सखी। पियवा मारे बा बेलनवा कई मार या सखी। रोटिया बनावै गइली जरि के भए करिया, रोटिया बनावै गइली जरि के भए करिया। बूढ़ा का खाना दिहली फेंक दिहली थरिया, बूढ़ा का जब खाना दिहली फेंक दिही थरिया। काउ करी जियरा उबियान या सखी, काउ करी जियरा उबियान या सखी। पियवा मारे बा बेलनवा कई मार या सखी। पियवा मारे बा बेलनवा कई मार या सखी। नीक रहल नैहर कई दुलार या सखी, नीक रहल नैहर कई दुलार या सखी। पिया मारे बा बेलनवा कई मार या सखी। पिया मारे बा बेलनवा कई मार या सखी। पिया मारे बा बेलनवा कई मार या सखी। अरे का हो बड़की जिज्जी, फुरे बेलना का मार पड़ी बा जिज्जी। आय भक्ति हो दखिनहा, तुहू जस यहाँ बौरानी। हैं? बेलना का मार खाए लायक है हम। जौने दिन हमका बेलना से मार दिए, उनका हम जहल करवा दी, जहल। हैं? तरी हट्टी कट्टी है, बेलना का मार खाए वाली नाय है हम, जानू बहिनी। हैं? बिना कौनो गलती के उनके हिम्मत ही नाय ना कि हमका चले बेलना से मारे। अरे बड़की जिज्जी, तुही तो कहत यहाँ जिज्जी। अरे ललका बहिनी, तो गौनई गावती रहे हैं। गौनइये बनी बबई से, तो उहे गावती रहे बहिनी। आ बैठा, कहाँ रहे दोनों जनी? एतरी देर ले भैंसिया लगावती रहियो। हाँ बड़की जिज्जी, उहे भैंसिया लगावे में तो एतरी देर होइन गए। मारे से एकदम परेशान कई दीस है। दोनों गोड़वा छाना गवा गरहा पछावा से, तब्बो जिज्जी कूदती रही का जानी कवन मियर। अरे बड़की जिज्जी, इहे जान लिया यार, एकदम हमरे सब परेशान होई गवा गवा ही भैंसी के पाछे। खन पुछिया लाई मारे, खन गोड़वा लाई मारे। यहाँ एकदम लगावा ही नाई देती रही जिज्जी। हम तो कही जिज्जी बूढ़ा बेच लेती भैंसिया तब छुट्टी मिलत है। सुख से लगावे दिए ना कुछ ना कुछ। हैं, इंचौ नाई लागी भैंसिया, एक्का लोटा दूध नाई मिला रे ललकी दखिनाही। आधा लोटा गारे है बड़की जिज्जी, कौने की नाई है। आधा लोटा दूध हुए और का हुए। गरही नाई दिए ती का करी। अरे चला कौनो बात ही ना, ना परेशान ना हुआ। आधा लोटा दूध बहुत बाटे। संझवा के चहिया बनावे के बरे बाय, बहुत बाय। आ बैठा, चहिया गरम बा, छाने है, पी लिया जा चहिया। यही लागे कहाँ गई बूढ़ा? हो तो यही लागे चहिया गरम बा, पी लिया ती। हाँ, झंझट खतम हो, दौड़ दौड़ चाय गरम आवे का। अरे आवती हैं बड़की जिज्जी, बूढ़ा आवती हैं, गए हैं पड़ाइन खेत टोना झरावे, कहत रहीन भैंसिया के टोना लाग गवा बा। अरे भक्ति बड़की जीजी, तो ना ना कुली लाग बाय। उ भैंसिया हइये बाय वैसे दुट्टी। महा हुरमुट्ट भैंसी बाय जीजी। देखा तो जीजी कैसे कोड़ी लात है। हम इहे जान लिया हमार खोपड़ी खराब है बाय भैंसी के पाछे। बेच बाच के छुट्टी करती बूढ़ा, चाहे 500 में बेच देती। जब मारे बा परेशान के है बा। अरे दखिना बहिनी, तू तो भैंसी के पाछे एकदम गुस्साइ गया, परेशानी है। बड़की जीजी वैसे हइये बाय उ। अब हमहिन का बांधे छोड़े के पड़त है जीजी, तो हमही जानी थी केतरा हरामी बाटे, केतरा परेशान करत है। अच्छा, चहिया पी, चहिया पी दखिना, चहिया पी, नहीं तो बस सराई जाए। और खबा बना लिहू बड़की जीजी, कि बस इहे चहिया बनाए यहाँ? हे देखा ललका बहिनी, चालू भूजे है, चाह बनाए है, भदेली में भात छोड़े है, चुरत बाटे। सब्जी इहे भूजे के बाय और रोटी सेके के बाय। अब हमरे समझइन में नाहीं आवत रहा कवन सब्जी बनाई, नाहीं त बोले सब्जियो चुरी गई हुआ था। हाँ, सब्जियो बनाई लेहे होई था। दुई जनी के गोरे ते हैं कि आवा बतावा कवन सब्जी बनाई, त वही लागे काट कूट के बनाई। अब आई गई, बतावा बहिनी कवन सब्जी बनाई, कवन सब्जी खवाई आया है दुनो जनी। ते तो समझे में उतई नाहीं रहा कवन सब्जी बनाई कवन नाहीं। बताई दिया तोहरे दुई जनी, हाँ, जवन सब्जी खाए के होए। अरे बना लिया बड़की जीजी, तमाम सब्जी त बाटे, बजरिया से लइके आवा गवा गा कली, हाँ। का हुआ सब्जी कमी बा? तब बताउबू बहिनी कवन सब्जी बनाई? सब्जी त हइये बा। ए बड़की जीजी, आलू भाटा बनाई लिया, हाँ, आलू भाटा का तरीदार सब्जी बनाई लिया। बढ़िया तलवा लेके भाटा बढ़िया मस्त बनाई जीजी। नहीं बड़की जीजी, भाटा छाटा एकदम ना बनाई है। हाँ बड़की जीजी, हमें बहुते खराब लागत है भाटा भाटी के सब्जी। हम रहत है भाटा भाटी। जीजी कौनो दूसर सब्जी बनावा, भाटा चाटा ना बनाई। या देखा, यही के मारा, यही के मारा हम अपने मन से नाई बनावती रहे, यही के मारा तोहरे दुई जनी का गोरत रहे कि जवन बतावा तवन बनाई। हाँ बड़की जीजी, तो ललका जीजी से पूछ लिया जीजी, ललका जीजी जवन कहे तवन बनाई डरावा, जवन बना रहे जीजी उहे हम खाई लिया बा। अच्छा तो बताओ ललकी, तही बताओ कवन सब्जी बनाई, कवन सब्जी खवैया है? या बड़की जीजी, आलू सोया मेथी पालक के साग बनाई लिया, सगवा तो धरा बाटे नहीं बेकार होई जाए। कल यहाँ संझवा बना रहा बहिनी सगवा या कराही भर के, सगवा तो वहीं धरे बा खाए भरे का। फिर चली वह साग पात बनाई, केउ खाए? बा जीजी का बताई। रह दिया हो, वह बूढ़ा आवत ही, बूढ़े से पूछ ली का बनाई का नाई। आ जीजी हाँ, बूढ़े से पूछ लिया, बूढ़ा जवन कहे तवन बनाई डारा। बड़ी पिरोबलम बा बहिनी, इहे नाई समझ में आवत बाई कवन सब्जी बनाई, इतना सब्जी रहते हुए। अरे बहिनी, तोरे सब हाली हाल बताई दिया, वीडियो देखत या कमेंटवा कई के कवन सब्जी बनाई कवन नाई। हाँ, हाली हाली कमेंट कई के बतावत जा, बड़की जीजी आज का बनावे। तोहरे सब जनी जवन जवन बनाए हुआ बुआ आज तवन लिख दिहु कमेंट कई के बतावत। करे मोटकी, चहिया वहिया बनी कि ना रे अबहीं? अरे बनी बा अम्मा, चहिया बनी बा। बैठा, चहिया दियत है, छान के तो धरे है कब भाई से। अब हाली ला, दुई घूंट चहिया पी, गरम है गरम। ए अम्मा, अरे मोटकी, अरे अम्मा, हम ई कहती है, कवन सब्जी बनाई अम्मा? भाता वाता बनाई ले हई। सलनवा नाई समझे में आवत बा अम्मा, कवन सब्जी बनाई? रे मोटका, उ काव ना खाई, अब सब्जी धरी बाटे भरी के। जवन मना कहत हुए तवन बनाई लिया। का हो अम्मा, उहे त नाई समझे में आवत बा, नाही त बले बनाई न लेहे होई त। मने मोटका नहीं के तरी सब्जी रहते हुए तोहरे नाई समझे में आवत बा, कवन सब्जी बनाई कवन नाई। बई ना हुए त बहिनी त कहती घरे एको सब्जी ही नाई ना। धक्का सब्जी लाई लाई धरी बाई घरे में, तौने पे यही सब जनी मरी जाती हैं, नाई समझ पावती हैं का बनाई का नाई। बूढ़ा तो गुस्साइ गई हो ललका जीजी। अरे दखिनाई। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना। गोले गोले आलू मोरा ससुरा लगत हैं, गोले गोले आलू मोरा ससुरा लगत हैं, सासू लगे गोभी रानी बताते जाना, गोभी लगे सासू रानी बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना। काला सा बैगन मेरा देवर लगे है, काला सा बैगन मेरा देवर लगे है, भिंडी लगे देवरानी बताती जाना, भिंडी लगे देवरानी बताती जाना। क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना। ए मोटकी, ओए घियवे नाई बनाई लियती, तूर के लइके आई पड़ाइन के खेतवा मा से। बढ़िया बड़ी के हइया बलाऊ किया खाए भरे के होई जाए सबका। जीरा के बढ़िया छौंका मार के बनाओ मोटकी, वही घिया के सब्जी। लंबा सा जेठा मोरा घिया लगे है, लंबा सा जेठा मोरा घिया लगे है, जेठनी लगे तोरई रानी बताती जाना, तोरई लगे जेठनी रानी बताती जाना। क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना, क्या बनाऊं साग सब्जी बताती जाना। ए या मोटकी, कोहड़वा बनाए ले, त कोहड़ा का सब्जी बनाए ले, बढ़िया गरमे गरम पूड़ी छानी ले, पूड़ी। तो लाई के धरे हई छनिया पर से तूरी के। बढ़िया कोहड़ा के गरमे गरम मजे से कुली मिला। मोटा सा कद्दू मेरा नंदोई लगे हैं, मोटा सा कद्दू मेरा नंदोई लगे हैं, मिर्ची लगे ननद।